छेदी काका, अरे तू तो सबसे दरीना मुरीना हया, सबसे बुढ़वा हया, तोहू तनकी सुधारा सबका। देखत है आजकल कैसे घरा गाँव कुल एकदम होत चला जात बा। देखित है केहू काम रहे जब पंचायत बटोरे, और ऐसे थी ना तोहरे कुल पूर्वज की हाँ कुछ करी। काव करी बच्चा, जनते है सब केहू अपने अपने मन को है कि आजकल पंचायत पंचायत ना सुनत केहू गाँव वाले, और जैसन गाँव वाले वैसन घरों वाले हैं, घरों वाले केहू सुनते न ना बच्चा। अरे चार जन का बलाइक लावा, जैसे गाँव में जात है पंचायतिया का है, वैसे चार जन का बलाइक लावा और तब लेके आवा, तब सुनावा, तब देखी के ना सुनत। तोहरो राजू नहीं के। छेदी काका, ई बात तो जौन बा भैया सही कहत हैं। अब बिना तोहरे बोले घर सुधरे ना, घर जनते है। अब आजकल बिगड़े के अलावा सुधरे के ना बा। ए जौन बनवारी भैया हैं ना तो कुछ सोचबे ना करते, कुछ करी धरी। बनवरिया के बात हमसे ना करो भैया, बनवरिया के बात हमसे किहो ना एक्को दाएं। बनवरिया गजबे होई ग बा। पहिले तो एकदम सभई ठीक रहे हैं, निरहुओ जवन कहा सुन लें, जेका जवन कहा सुन लें। अब आजकल केहू सुने वाला ना है कि एक काम कई लें। पहिले आई गया, दुआरे पहुँचा तो तुरंत पानी दाना निकरे, अब तो पहुँचे इसे कुछ चिन्हबे जानबे न करते हैं। उहे कुल बात बा भैया, उहे कुल। जब तक जियत हई देख लेत हई, कई दिन की जिंदगी हमार बा, देखते है बार ओर झरि गया, दाढ़ी मोछ पाक गए। दहिजरे क पूतन बैठा हैं हियाँ, बनवारी बनवारी करे। ए जौन बाटे ललकी के बपवा जब ई आई जात है, त हमार घरा बिगड़ावे शुरू कई देत है। ई काल से आए बा दहिजरा के पूत, करे घरे ठेकान बा ना, घरे ठेकान बा ना, आए कि दहिजरा के पुतहु बैठा हैं। नाही छेदी काका, कुछ ना कुछ तो करबे करा, आ ना बोलबे त कहाँ तक का। देखत है तीन ठे तोहरे घर में लुगाई आई गए हैं, आ जैसे बेटउए हैं वैसे पतोहियो पाई गए है, एकदम एक्के खान, अक्को पतोह ना सुने वाली हैं। नाही भैया, ऐसन बात ना बा, तू हमार बिटिया बा, कह दे एक गोड़े खड़ी रहत है, ऐसन बात ना बा भैया, के कहत रहा है? ए आवत है, दाना पानी उहे देत होए निकर के। अब देत तो ना भैया, लोग देखबे करत है तोहरे सब। बड़की भौजी केतना केहुए ना मानत, चाहे जब आई जाइत है, लेकिन अब इनके मुँह तो भैया कहा एक परे कहाँ देत है। अपने बिटिया केतना प्यार बा और सबके ना बा, देखते है। हाँ, सही कहत है। अब वो तो देत हैं तो हइये, जैसे पहुँचित है तुरंत दाना पानी, चाय, अब मीठा नमकीन सब लइके निकरत हिन और सजाए के लइके निकरत हिन, जैसे लागत है कि हम गौने उतरत है, इतना सजाए उजाए का आवत हिन लइके। ई तो बतिया बटबे की है, ई तो हम ना कहत है कि ना देतिन लेतिन, दे ले में तो बटबे किहिन, लेकिन करत हैं तीनों जनी वैसने भैया, हम तो आए आए देखित है। नाही भैया, तोहरे सभे कहा भले, लेकिन हमार बड़की पतोह, बड़की पतोह के केहू ना बा। उहे भैया देखत है, हमार घर सम्हारे चली आई बा। अगर आज बड़की वैसे होत ना, तो घरा हमार बिगड़ जात है। हमार पतोहिया तो ना हियाँ सुनत बिया, लेकिन भैया हम तो जानत हई, बड़किन पतोहिया हमार सही बा सबसे ज्यादा। देखत है बहिनी लोग, देख ले, आहन चढ़ावे दहिजरुआ, आहन चढ़ावे, बुढ़ऊ के हमरे चढ़ाए ले। अरे जब दाना पानी दिन भर हम देत हई, पूछत आछत हई, बुढ़ऊ के मूड़ पिरात, मूड़ो मीज देत हई, उठाए बैठाए देत हई, ग्लूकोज लगवाए दे, सुई लगवाए दे, डॉक्टर बुलाए दे, उनका तंचिक कुछ होत है, तो भैया बुढ़ऊ हमार बड़ाई न करिहैं त के कहे करिहैं? बुढ़ऊ के हम ही तो पूछे आछे जाइत है। दुई जनी हईन, दुई जनी हईन बहिनी, केहू जनी घरे में से झकतिन ना कि बुढ़वा मरत बा कि जियत बा, हैं? केहू जनी झकतिन ना, अब हैं दहिजरू अपने बिटिया के बड़ाई करे। एका देखी तो हमार आँख फुटे लागत है, जब ई दुआरे आई जात है, त इहे मना कहत है कि केका काव दे दी। देखत भरे में हमार जियरा जर जात है। ई तो बतिया कहते है या छेदी काका, सहिए बतिया है, लेकिन हमरे बिटिया केतना केहू तोहार ध्यान ना दे, तब कहा चाहे जवान। नाही भैया नाही, ऐसन बात ना बा। देखा, हम्मे जवन कहे के बा, हम उहे कहब, और हम कौनो गलत ना बोलब। अब तो हमार मरे के जो आई के बा, दुई बोझ चैला ले ली, अब चला जाब। अब हम्मे काव करे के बा? अब हम झूठ बोले काव पाइब, तुही बतावा। छेदी काका बतिया त सहिए कहा है। दुअरवा पहुँची से बड़किन भौजी लइके दनवा पनिया निकरात हिन पहिले। अब घरे जाए लागत बड़की भौजी के मुँह से जरूर निकरात है कि आज रहा द भैया, एक दिन और रहा, बिहान जाए, लेकिन और केहू जनी ना कहतिन। देखत है, ये देख ले, इहे हो, जो हम करे रहब तबे तो हम्मे पूछिए सब। इहे हो भैया, देखो इहे, जो हम करे है तबे तो हम्मे सब पूछिए, ना करे होए तो कैसे हो? जाई भैया घरे, जाई घरे, बुढ़वा के बतिया अपने सुन ले, बुढ़वा हमरे खिलाफ न बोले। जाई घरे न बुढ़वा देख ओख ले, कहे हमार पतोहिया सुने आई ब्या, बुराई होइ जाए भैया। जात जात बहिनी लोग एक ठो बात कहि देत है, वीडियो देख देख के ऐ सब जने लाइक शेयर कइ दिया। लइकिया केहू ना करते भैया, ऐसे अंगूठवा दबावे के रहत है, अंगूठवा दबाई देवा करा और शेयरो कइ देवा करा अपने यार दोस्त में। ऐसे तोहरे सबका ताई मनोरंजन वाली वीडियो एक एक ठो लावत रहब। मोरे बुढ़वे भला, मोरे बुढ़वे भला, मोरे बुढ़वे भला हो, बुढ़वे भला। तो चलो भैया घरे का करबो, यही ताई लिया के लायो हो, कहो चला तनी पेड़वा के निचवा बैठी जाए, कहो चला पेड़वा के निचवा तंची बैठी जाए। हम तो कहे कौन बात आटे। भैया, चलते हो ना भैया, तोका का करे के बाटे, करबे अपने वाला, चलो। हाँ, चला काका घरे चला, हमहू चलत हई, अब बहुत देर होत बा।